अरे, का खात है? दे हमहू के। घर में बजा लेना। नाहीं, यहीं लेब हम, घर में न लेब। जा, यहीं ले ला। दे रे। देव त सही। घर में बाल नहीं लेता कहाँ? नाहीं, यहीं लेब हम, घर में न लेब। हम देखा, जिद ना नहीं लागत है। जिद थोड़े ना। अच्छा, घर में ले आओ, तब खा लिया जाए दोनों जन। नाहीं, यहीं दे, यहीं दे, ले, यहीं ले। दे दे। हम ना दे। ना देबी? ना, काम खाबे नहीं करबे, दिमाग खराब करे, रात पात दिए ना, हम। अरे रुक, रुक, सुन, सुन, अरे, अरे, सुन, खीर खाए ले। आ जीरा अगवा दे, पादे तो नकिया फाड़। ठीक है। आज हम इनकर शिकायत काई के रहबै। बाबू, ए बाबू, ए बाबू। का हो रे? कौन है रे? का हो रे? तैं कैसन टोपी सोपी पहन के आ गई रे? लाज शरम कुल घोर के पिए, पल्लवा काहे ना रखी रे? घाम लागत रहा है। ये कौन नया नौटंकी तोरा? हाँ, कहा थे बाबू, हमें उनसे डिवोर्स चाहे। डिवोर्स? ई डिवोर्स का होला रे? तलाक चाहे, छुट्टा छेड़ा। छुट्टा छेड़ा? ऊ का है? अच्छा, पहले बैठ के बताओ, का भल? भगा रहा बाबू, एकदम तोरे लड़के हमार जियब रोग करे हैं। अरे जियब रोग का? तोके बताओ, कौने चीज के कमी हो? इतना अच्छा तोर बुढ़वा, और जौन तू, वो इतना बढ़िया हो, तोके का दिक्कत हो रे? कौने चीज के कमी क्यों दे है? दिक्कत ना रहे, हमार बतिया था। खाए पिए पहने ओढ़े के ना कमी रहते, एकर मतलब का कौनो कमी नहीं रह गई बा? का कमी है, बताइबू तब ना हम जाना। देखा बाबू, ओ इतना बुरा पाद पादत है ना कि हमार नाक सड़ के मेरा हार्ट अटैक होता है। अरे। खीर खात रहे, आके हमरे मुँह पाद के चला गया ना। अरे, ये तो नॉर्मल है रे, तै जवन फालतू टेंशन ले ली। हाँ ना, हमें डिवोर्स चाहे, ई पता ना आदमी के साथ हम ना रहबे, हम रहबे नहीं करबे, हमें डिवोर्स देवा आप चाहे जैसे। देख, हम एक बात बताई, पहले हमार बात सुन ले, तब डिवोर्स ले ली। बोला। देख, पाद पचवा न पांच प्रकार का होला। त हमके हर प्रकार ना जाने के बाटे, हम पढ़े रहे रे, पहले सुन ले तब। सुनी, ध्यान से सुनू ना बच्ची, ध्यान से सुनू। रुक, देख, ध्यान से। ऐसे बाप, ऐसे क्यों? देखा बचवा, सुना, पहिला जौन हो पाद ले, पहिला जौन हो भों पाद हो। ए बाबू, बस। भों पाद समझू, जौन मर्दानगी से भरल ह, और पूरा जौन हो कि एकदम मत कौनो आदमी के बेइज्जती ना हो, बेइज्जती भरपूर हो जाला। बहुत आवाज, बहुत फटका आवाज आवाला। उ पाद में बदबू ना हो। और दूसरका पाद जौन है बच्ची ने, सहनाई पाद। ओमन जैसे ने बजाला गनवा ने, जौन हो कि बियाहवा में, ओ सही, ओकर आवाज, ओहू में ज्यादा बदबू उदबू होत ना, ओसे ज्यादा खतरा ना हो। और तीसरका जौन पाद है बच्ची ने, उ खुरखुरी पाद हो। खुरखुरी? हाँ, खुरचुरी पाद। उ जौन ऐसन पाद होला न, ऐसे आई। पोय, पोय, पोय। अच्छा, टेंशन मत ले। बतावत ही प्रैक्टिकल कइके बचवा। हाँ। देखा, पाँच छह बेरी पोय, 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 पोय कइके आई, तब जाए तो उमन थोड़ा बदबू रहा। कुछ भी हो बाबू, हमें डिवोर्स चाहे, हम इतना पाद नहीं देख सकित, नहीं सुन सकित, हमार नाक सड़ जाए। पहले पाद के प्रकार जान ले, तो ओकर बाद डिवोर्स चाहे जवन लेबे, कुल हम तोर करवा दे। हाँ, ठीक। देख, पहिला जौन, चौथा जौन पाद हो ना, उ तबला पाद हो। उ फट से आवाज आई, और एक ना, ई बाल नालायक पाद हो। इतना नालायक हो ना कि सरवा मालिक जौन होला, ओकरे बिना इजाजत के आई जाला। बताओ, ओकर जा, जा बाजी, उ जहाँ मन तहाँ तोहार बेइज्जत कर देई। तो उहे पाद लगत हम मरले थे, सार। हाँ? और बहुत खतरनाक पाद, नालायक समझिए, नालायक मतलब एकदम वज्र बहेया पाद। कब आज ये बेइज्जत करके एकदम रख दी तुम्हारे समाज में, चर समाज में। अब बचवा, और लास्ट पाद जौन होला बच्ची ना, वो ध्यान से समझी, वो पाद ले, कसम बता दी, वो लास्ट आखिरी पाद हो, ये हम पढ़े रहे बच्ची, देख, लास्ट पाद, वो धीरे से आई बेमतलब भी नहीं, सब जब पाद हो, उसका नाम फुसकी पाद। उसका कोई शब्द ही नहीं बनता। और इतना, अरे, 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 का बोल ले पतोहिया? अरे, ए पतोहिया, उठ रे। तो भैया लोग, ई लास्ट पाद जौन है फुसकी पाद हो। ई बिना बदबू वाला, मतलब इतना ज्यादा बदबू है ना, और एक शब्द ना बनत, हम बिना बदबू बोल दे। का बताई, देखा पतोहिया भी होत है। ई भैया जौन पाद एकदम बहुत बुरा पाद हो, परमाणु बम से खतरनाक। और बिना बताए, जौन बिना बताए, जौन की बिना शब्द के बेइज्जती कर दी सबका, एकदम नाक फाट जाई, उल्टी, दस्त, नाक में जाए के एकदम समझ ले, एकदम हालत खराब कर दी, ऐसन पाद जाओ। पतोहिया, ये देखा, ये पाद कितना खतरनाक असर पड़ल है कि बेहोश हो गई। एकर कौनो आवाजो ना आवत, तरवा असर पड़ल और बेइज्जतियो ना आवत और खतरा पूरा करके निकल देला सरवा। बहुत खतरनाक पाद भैया, लास्ट पाद। और ये पाद के कौने श्रेणी में आप लोग हैं, बताइए जरूर। और मजा लेइए पाद के। पाद, पाद, अरे पाद रोका मत भैया लोग, पाद रोकला तो पेट खराब। और पाद हमारे लिए बहुत जरूरी है। पदबा न तो कैसे जौन हो ऑक्सीजन मिली हमें, कार्बन डाइऑक्साइड देब तब ना ऑक्सीजन मिली बच्ची लोग। तो भैया जौन हो कि यह देखा पाद के प्रकार।